हमार गोड़वा, छोड़ो, हमें जाए दियो, अब हम यहाँ एक क्षण नहीं रुक सकते हैं। बनवारी के बप्पा, हम नाहीं छोड़ब तोहर गोड़वा, हम तुहे जाए नाहीं दियब। इतना साल बाद आयो है, एको दिन नाहीं, दुइयो दिन नाहीं, 10ओ दिन नाहीं रुकत है, तुरंते जात है दादा। हमें माफ कइ दियो, अब हम तुका कब्बो नाहीं परेशान करब, कुछु नाहीं कहब सुनब तुसे। हमसे गलती होइ गई, अब हम तुहे कब्बो परेशान नाहीं करब, लेकिन बनवारी के बप्पा, हमें छोड़ के ना जाओ दादा। तोहर कोनो आजकल नवाई नाहीं है, तू खाली ऐसे बोलत हिउ, लेकिन गलती वह गलती करत हिउ हमेशा। अब हम नाहीं मान सकते, नाहीं मान सकते तोहर बतिया, नाहीं रुकब तो नाहीं रुकब, हम जात हई। नाहीं बुढ़ऊ, हम नाहीं जाए दे सकते, नाहीं जाए दे सकते दादा, इतने साल बाद आए हुए, हमरे बुढ़ापा के सहारा बना है, अब ना जाओ हमें छोड़ के। अरे बप्पा, मान जाओ ना, कहत हइन बूढ़ा कि अब नाहीं परेशान करब, तो एक दाईं उन्हें मौका तो दइ दियो। बुढ़ऊ, तनी हमार बतिया सुन लियो, बूढ़ा का माफ कइ दियो। हाँ दादाजी, मान जाओ ना, ना छोड़ के जाओ दादी का। ए बप्पा, तुहे तनिको दया माया नाहीं आवत बा? देखो अम्मा केतना छटपटात हइन। कहत हइन ना कि अब हम गलती नाहीं करबे, तो काहे नाहीं मानत है बप्पा? रुक जाओ ना, ज्यादा दिन ना रुक्यो, बस हमार बियहवा होइ जाए दियो, ओकरे बाद चला जायो बप्पा। देखो, हमें सब जने मिलके परेशान ना करो, हम कहत हन ना कि हम यहाँ नाहीं रुक सकते, तो नाहीं रुक सकते। बनवारी के बप्पा, हम जाए नाहीं दियब तुहे। 15 साल पहिले हम तुहे नाहीं रोक पाएन, लेकिन अब तुहे रोक के देखाइब। हम नाहीं जाए दियब तो नाहीं जाए दियब, बस। पतोहिया, अपने बुढ़िया का समझाए दियो, समझाए दियो कि हमरे रास्ता से हटि जाएं और हमें जाए दिए, रोके के कोशिश ना करें। हे बप्पा, ये बूढ़ा ना केहू खातिर इतना परेशान नाहीं होतिन। जेका अपन दिल से मानत हिन, मोहात हिन ना, वही के लिए परेशान होत हिन। ई तो अपने दुनो बिटियन के ऊपर, चंपा बसंती के ऊपर जान छिड़कत हिन, कि तो आज तोहरे ऊपर हम देखन है जान छिड़कत। हाँ, तो मान जाओ ना बुढ़ऊ, काहे इतना चिरोरी करवावत बाटे बूढ़ा से? तोहनो लोग अपने बुढ़िया के साथ दियत हयू, दियो दियो, हमें केहू के जरूरत नाहीं बाटे। हम जाइत हन, हमें केहू नाहीं रोक सकत है, हम जाब तो जाब। अगर तू जाबो बनवारी के बप्पा, तो तुहे हमरे लाश के ऊपर से गुजर के जाए के पड़ी। देखत है तू कैसे जाबो, कैसे जाबो? पगलान है तू यहीं, तो पगलान रहो, तोहरे पीछे हम ना पागल होबे। हम तो चलेन, चाहे तू यहीं लोटी रहो, चाहे मरी रहो, चाहे पड़ी रहो। कौन मेर होई गइन बप्पा, तनिको भर नाहीं दया माया बाटे। इतना रोज छटपटात बाटिन अम्मा, लेकिन तनिको भर तरस नाहीं खाइन। अब पहिले जैसे नाहीं हैं, नाहीं तो पहिले जब तनी भर अम्मा के मुँहा जो बन जात रहा, तो उनके जनवा प्राणवा जैसे निकल जात रहा, लेकिन अब तनिको भर फर्क नाहीं पड़त है। दादी उठो दादी, दादी हो, दादाजी चला गइन, अब उठो। जाए दियो दादा पादा का, हम हई, हम हई दादी तोहरे साथ मा, उठो। नाही बच्चा, अब हमार जिए के इच्छा खतम होई गे, अब हम नाही जी सकते। हमरे लाश के ऊपर से गुजर के गइन है ना, तब हम मरि के देखाउब, मरि के। अब हम नाही रुक सकते, अब हम नाही बचब, हमें केहू नाही बचाई सकते, अब हम मरि के रहबे। अरे अम्मा, कहाँ जात हयू? जहन्नुम में जाइत है, जहन्नुम में। अब कबो नाही लौट के आइब, अब कबो नाही आउब लौट के। तोहरो लोग खुश रहा और बुढ़वा तुढ़वा खुश रहे। अब हम जाइत हन मरे। अरे दादी रुको। अरे बड़की भौजी, अम्मा का बचाए लियो, बचाए लियो भौजी। अरे हाँ हाँ, हमरे रहते कुछ नाही होए सकत है बूढ़ा के। हम चलित हन ना, हम कुछ नाही होए देबे बूढ़ा का। रुको, हम बनवारी के बप्पा का फोन लगाई, आवे उनहु दादा। हेलो, हाँ झिनकुआ के बप्पा, अरे जल्दी आओ घरे दादा, जल्दी आओ, तोहर माई मरे गए हैं। अरे हे बूढ़ा रुको। अरे बूढ़ा, ई का करे जात बाटी दादा? अरे रुकि जाओ, रुकि जाओ, रुकि जाओ बूढ़ा। मोटका, हमसे दूरी में रहियो, हमरे लगे आवे के कोशिश ना किहू, नहीं तब हम कूदि जाब, कूदि जाब झम से। ई बुढ़िया के ना आदत नहीं छूटा बाय, ऐसे ऐसे अपन बात निकलवावत हिन। कुछ जो इनके मन के नहीं होत है ना, तो ऐसे जबरदस्ती करत हिन, जबरदस्ती। अरे बप्पा, बचा लियो अम्मा का, बचा लियो दादा, नहीं तब्बे सही में कूदि जाई। बहुत जिद्दी बाटिन, जौन कहत हिन तौन कइके रहत हिन। बप्पा हो, हाथ जोड़ित हन तोहरे आगे, बचा लियो हमरे अम्मा का, बचा लियो। अरे बनवारी बेटवा, कुछ न करे, कूदी उदी नाही, खाली डरुआवत बाटिन, डरुआवत। बनवारी का बप्पा, हम डरुआवत नाही हई, हम सही में कूदब, सही में। अरे दादी, ऐसे ना करो, अबहीं हमार बियाहवा बाकी है तुहे देखे का। हमरे बियाहवा में नाही ठुमका लगइबू का? कहत रही कि तोहरे बियाहवा में खूब नाचब, बढ़िया बढ़िया ढेर कुले खाना खाब, तो ऐसे चली जाबू बिना खाए? अरे चुप रह तो देहजोरू के पूते नहीं के, तोहर बियाह बियाह। यहाँ हमार बियाह बीच मझधार में फंसा बा, ओका हम संभारी नहीं पावत हई, चली तोहर बियाह करवाई देई। अरे अम्मा, ऐसे अनर्थ ना करो, ना करो दादा, बप्पा तो घर द्वार त्यागिन दिहे हैं, तुहू चली जाबू, तब तो हमरे सब अनाथ होई जाब, हमरे सबके केहू सहारा नहीं रह जाए। अम्मा हो, हमन के मुँहा देखो, हमन के खातिर रुक जाओ। का तोहरे लोग के मुँहा देखी, छोट छोट थोड़ी ना हयू, दूध पियत हई, जौन तोहरे सबके मुँहा देखी? शादी बियाह तय कइ दिहे हैं, जाओ वहीं अपने भतारे के मुँह देख के रहो। माई के लगे नाही, हम जाइत हन, अब जहाँ से आए हन वहीं जाइत हन। अरे बप्पा के नाव से, वैसे तो हमसे सब कचाई गए रहा, अब हम जाइत हन, सब फैलारे रहो आराम से मजे से। अरे अम्मा, नाही, ऊ तो गुस्से में हमरे से बोल दीथन। ऐसे ना करो अम्मा, ना करो ऐसे। अरे दुआरो बैठे भले टरटर किहे रहत हिउ, लेकिन दुआरो पर बैठी रहत हिउ पूरा दिन, वह वतना बहुत बाय अम्मा। शोभा बढ़ा रहत है घरा के शोभा। अम्मा हो, ऐसन अनर्थ ना करो दादा, हमन का छोड़ के ना जाओ। तुहन अगर चाहत बाटियो कि हम ना कूदी ना मरी, तो सब जनी मिलके अपने बुढ़ऊ का मनाओ, मनाओ अपने बुढ़ऊ का, कह दियो कि हमें छोड़ के जाए ना, यहीं रहे हमेशा हमेशा के लिए, तब तो हम मानब, नहीं तो हम कूदब, कूदब हम, रुकब उकब नहीं। हम गिनत हन, अगर पाँच तक हम गिनब, अगर वह मनिहैं तब तो ठीक है, नहीं तो हम कूद जाब पाँचवें पर। हाँ। अरे अम्मा, काहे जिद ठान लिहे है, मान जाओ ना। छोटको तुहसे कहत है कि हमरे लगे आओ ना, हमसे दूरे रहो, नहीं तो हम यही लागे कूदब, अबे कूद जाब। नहीं नहीं अम्मा, तोहरे लगे नहीं आइब, लेकिन तू कूदो ना, ना कूदो अम्मा, रुक जाओ अम्मा, रुक जाओ। बप्पा हो, मानि जाओ, मानि जाओ बप्पा, नहीं तो अब्बे अम्मा कूद जाई। पाँच तक अम्मा अब्बे गिनती गिनी, अगर नहीं मनबो तो पचवा में कूद जाई अम्मा। एक। अरे बनवारी बेटवा, ऊ कुछ ना करी, तोरे माई के ना हम रग रग से वाकिफ हई। वे खाली डरवावत बाटिन, डरवावत, आपन बात रखे खातिर, समझेव? और कोनो बात नाही बाटे, ऊ कूदी उदी नाही। हम न मानब, हम जाब तो जाब, ई चाहे जौन मन कहे तौन करे। हाँ, हमसे नाही मतलब बाटे, ऊ चाहे मरे चाहे जिए। दुई। अरे बप्पा मान जाओ, काहे जीव लिए पे तुला हो? मान जाओ दादा बूढ़ा के बतिया, मान जाओ। नहीं तो कहूँ कूद उदी गई ना, मर एराई गई ना, तो चुड़ैल बन के सतइहैं तुहाँ चुड़ैल। हाँ, एका जान लिहो, अगर प्राण उनके तोहरे वजह से निकर गए ना, तब तो तुहाँ छोड़िहैं नहीं, और तोहरे साथे साथे हमरा सबका नहीं छोड़िहैं। हाँ बुढ़ऊ मान जाओ, नहीं तो बूढ़ा ना जीते जी तो नहीं तुहाँ पावत बाटी ना, लेकिन मरे के बदिया मा, मरे के बदिया मा तुहाँ छोड़िहैं नहीं, एका जान लिहो, एक एक पल तोहार दुश्वार होई जाई जीना। हाँ, तुहे जिए नहीं दिहैं सुख से, यही नाते बुढ़ऊ मान जाओ। तीन। हाँ बप्पा, हमहू सुने हई, जेकर कच्चे प्राण निकलत है ना, तेकर आत्मा भटकत है, भटकत। जौन मांग ओकर नाही पूरा भय रहत है ना, ओकरे लिए वो भटकत है, बहुत परेशान करत है सबका। हाँ, तो बप्पा मानि जाओ, नाही तो बहुत पछताबो। चार। अरे दादा रे दादा, अब्बे पाँचो होई जाई, कूद जइहैं बूढ़ा। बुढ़उआ बहुत जिद्दी हैं, बुढ़िया से ज्यादा जिद्दी हैं। देखत है बड़की जिज्जी कैसे ठनुआ ठाने हैं, हम नाही रुकब तो नाही रुकब। अरे दादा रे दादा, हमरे तो बड़ा डर लागत बा, कहूँ बूढ़ा सही मा ना कूद जाए। ई बुढ़ऊ के सथवा सथवा ना, हमहू सबका बुढ़िया सताई मरे के बाद, एका जान लिहो बड़की जिज्जी। ए अम्मा, तू ही मानी जाओ, मानी जाओ अम्मा, ना कूदो दादा, ई ना जानो कि हम मरी जाब तो हमें मुक्ति मिल जाए, चुड़ैल बन के घूमबू चुड़ैल बनी के। हाँ, एका जान लिहू। अम्मा रे, रुकी जा। का कहत बाटे बनवारी के बप्पा? कूदी, कूदी का? कूदी जाई? अरे बप्पा, हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे तोहरे, कहि दियो कि हम नाही जाब, नाही जाब कहूँ, नाही तो अम्मा कूद जाई, पचवा गिनती हुए अम्मा के। बप्पा हो, अब अम्मा की जिंदगी तोहरे हाथ मा बाटे, बचाई लियो। अरे राम रे राम, कहूँ सही मा चुड़ैल बन के हमें न परेशान करे। जिंदा रहे पे परेशान करत हिन, तो हम बोली थन, डांटी थन, रिसियाई थन, गुस्साई थन, तब्बो ठीक है, शांत होई जात हिन। मरे के बाद तो हमार पीछा नहीं छोड़िहैं दादा। नाही, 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 बचाई ली थन, बोल दी थन। अरे बाप रे बाप, फंस गन बड़े वत्थू में, दुविधा में। नाही बोलबो, कूदी का, कूदी? पाँच। अरे कलावती रुको, रुको दादा, हम तुहे कूदे नाही देबे, तुहे हम मरे नाही देबे, हम कहूँ ना जाब, कहूँ ना जाब दादा, तू जैसे कहबू वैसे हम करब, तू कहबू तो हम यहीं रहबे, लेकिन मरो ना, मरो ना कलावती। हम कैसे विश्वास कइ लेई कि जौन हम कहबे तौने तू करबो, आय? अब तू रुकि जाबो, तू हमें बचावे के नाते वैसे झूठे बोलत हयो कि हमरे ऊपर लांछन ना लागे, आय? यही नाते तू हमें रोकत हयो ना? अरे नाही कलावती, तोहार कसम, ऐसन कोनो बात नाही बाटे। तू यहाँ रह जाओ, यहाँ रह जाओ दादा, यहाँ रह जाओ। हमार कसम ना खाओ, तू अपने मुड़े पे हाथ धर के कसम खाओ कि हम नाही जाबे कहूँ, यहीं रहबे, जैसे हमार कलावतिया कही वैसे हम करबे। हाँ, हाँ, हमार कलावतिया जैसे कही, हम वैसे करबे। अरे अम्मा, अब तो यहरिया नाई जाओ, जौन कहुआवा चाहत रही, तौन बुढ़ऊ कही दीन। हाँ, हाँ, मोटको आई थे। चलो दादा, दादी के बतिया दादाजी मानी गई। अब जाए के कहूँ हमरे जीव में जीव आए। हम तो कही कि हमरे बियाह में हमार दादी नाही रही है, तो बियाह में ठुमकवा के लगाई। अरे दादा रे दादा, हमरे यह बहुत टेंशन रहा। हाँ? अरे कलावती, यहरियन आओ, निकल आओ यहरियन, आओ, आओ, हियाँ आओ, चलो घरे। ऐसे नहीं आओ बनवारी के बप्पा, पहले एक बार बोलो, जौन हम कहत रहन बोले का, बोलो जल्दी से। अरे कलावती, समझो ई, देखत बाटियो, यहीं बिटिया, बेटवा, पतुआ, नाती सब खड़ा बाटे, और तू कहत बाटियो ऐसा नहीं वैसे। अरे रह जाओ, तनी समझा करो। अरे ए मोटकी, कुल्हिन का लइके जाओ घरे। हमहू और तोहरे बुढ़ऊ अब्बे आवत है, जाओ कुल्हिन का लइके चली जाओ घरे। ए बनवारी, जाओ घरे जाओ। चलो रे मोटकी, चलो सभे घरे चलो। अब्बे अम्मा और बप्पा आई हैं घूमत टहरत, चलो। देखे झुनकू के बप्पा, तोहर माई और बप्पा कितना रोमांटिक हईन। हाँ, खासकर बुढ़िया बड़ी रोमांटिक हईन। चलत है कि नाही मोटको, तू और समझे समझुआवे लागत हिउ। चलो। अरे कलुआ, तुहे अलग से नेवता दिए का पड़े चले का का? चुपाई मार के चल हमरे सबके साथे। हाँ, हाँ, बड़के बप्पा आवत हई। अरे झिनकू के बप्पा, अपने माई चुपाई मारे चलत है कि मारी तुहें एक लात हम। बड़की रोमांटिक वाली भय है, पिछवा कल्लू खड़ा है, कुल बतिया सुनत बे तोहार, तोरे शरम नहीं लागत है तनिको? रोमांटिक लायक है ये है, हथीनंदन यस मोट के भैंस यस है, ना देखे लायक ना सुने लायक, कत्थू लायक नहीं है।